का? तोहे मारे धमकी देत रहे ड्रम भरे बिना? अरे देवर। कम से कम घरे में एक छोटवार देवरान आई गई, अब कम से कम घरे में वो चाय पानी बनइहीं, हम आपन दुआरे झाड़ू पोछा, खेते कियारी अब आराम से कइ लेब। अब कौनो हमें टेंशन न रहे कि चाय कब बने कब नाई। अब कम से कम चाय ओय बनवार घरे में होइ गयन। छोटवार देवरान ननद घरे में रहत हैं तो केतना अच्छा रहत है। अब छोटका चाय बनइ लेहीं, अम्मा गई खेते में, हम आपन ई कुल काम कइ ली। ओ गाँव की गंवार जेठानी जी। कुछ समझे नाई हम, छोटका। कुछ सहूर नहीं है तुमको? का भा, कुछ कहा था का? कुछ सहूर ना तो है? सहूर तो हमरे बहुत बा। चाय पानी ना मिले? अरे बाप रे। तू छोटवार रहू ना, हम सोचे घर में चाय पानी बनाई ना, वो हम बाहरे बाहरे कइ लेत हई। पैसे नहीं, पैसा ना का तोरे पास? नहीं, मेरे पास पैसा नहीं। छी, कितना गंधाता। अरे छोटका, अब तोहरे माई बाप की नाई है, यहाँ सास ससुर नाई है, कब से दतुइन ओतुइन कई के बैठी है, चाय पानी खाना पीना कुछ मिले ना का? चाय वाय ना तू बनाई सकतू का? नहीं। चाय बनावा, पिया, सबके पूरे परिवार के पियावा। छोट हऊ ना। हमार बात चला। पूरा परिवार के चाय नहीं, जहर पियाई देई। को छोटका, ई उम्मीद त हमें तोहसे ना आए रहा। त रखबो जिन करू। तू कैसन माई बाप के बिटिया हऊ? हमरे माई बाप के ऊपर चढ़बू? एक माई बाप परिवार में रह के आए हऊ, दूसरे परिवार की इज्जत नहीं समझत हऊ? कहत हऊ जहर पियाई देई? समझत कुल है, लेकिन अब हमार माई बाप सिखाए रहन जा बिटिया कुल काम करू, लेकिन हम माई बाप के बात ना मानब, ना करब इहाँ। कहो छोटका, देवर हमार तू ना समझबू, देवर समझी, इतना छोट के रहन से पाल के हम इतना बड़ा कई दी है, उनकर माई बाबू मर गए रहन। हाँ, बछवा रहन ना हो, पकड़ कर पड़वा रहन ना, बड़ा कई दू इतना। त आज बड़ा कई दे तो उनकर बियाह शादी कइल है, तू देवर से पूछू हमरे बारे में तब बताइही हमें। तू देवर के पाले हो जा, देवर से बनवाई खिया खा। कैसन तू बोलत हऊ बहिनी? हमार एक रात में इतना तू बदल गयो? हमार मतलब है हम कुर्सी चढ़ के बैठे तो ओका खाना पानी कुल लिया लिया देख। हमरे कवन इतना गर्ज बा, हम तोहे कुर्सी पे चाय पानी खाना दे? एक तो एको दहेज ना लेके आई हऊ। अरे तू के बनत हू? हम लेके आई या नहीं आई? हमार सास इतना दिन जीन कभो ना आई कहीं ना, तू के समय इतना कहबू? हम दहेज लेके आई ना। दहेज लेके आओ तो का मतलब अपन हुकुम चलाबू हमरे ऊपर कि तहार दहेजवा हम खाओ कि हमरे कामे आए? आओ बताई तू, आवा। ये बाल्टी उठावा, बाल्टी उठा पहले तू। अगर न उठाई तब? न उठाऊ तब जान तू तो का, का पता बा? का पता बा? बहुत तो बोलत बोला बढ़ी जात गयो। हमार भाई आर्मी है। तोहार भाई आर्मी में है, हमसे का मतलब बा? और बाप पुलिस है। तो पुलिस आन त का करबो, गोली मरवाई देबो? हम सब नोट पे पला है, हमार बस चले न, अगर हमार बात न मानू, एकरे में तोहका बतिये छोड़, तोरे देवरो गोली मरवा दे, दोनों जन गोली मरवा दे। तू यहाँ आयो गोली मरवावे? हाँ। तू हमरे देवर के जान के दुश्मन बन के आई हो। देवर के ना, तोहरो जान के दुश्मन बन के आई हो। छोटका देखा, ये अच्छा नाहीं करत हऊ तू। एका लिपू ना हो। ना लीपब। ना लिपबू, ना लिपबू, इधर आवत है। हमें रान पड़ोस कुल बताई दिहन। का बताई दिहन रान पड़ोस? का दे छोटका हमार हाथ उठ जाए। से तहार चक्कर चलता। देखा छोटका, ई सब कहत हन बियाह होत आदमी सुहाग रात पे संगे रहत हन। और तू आदमी के भेजवा दू, भेजवा दू बम्बई से न कमाए बिन, कमी का रहा? हम ना भेजे छोटका। कौने पैसा कमी रहा? हमार बाप कमाता ही ब्या, भाई कमाता ही ब्या। छोटका, हम ना जानत काहे चला गए। वो कहत रहन कि हम सेठ के उनके एक्सीडेंट हो गया, वो एकरे नाते चला गए छोटका। हमार बस चले ना, उनकर सेठ कैसे गोली मरवाई डाली। नहीं छोटका, इतना बड़ी गलती ना करा। हम तोसे का पता नहीं बा का, हमरे जैसन लड़की गोली मरवाए वाली ना बहुत भाग वाले के मिलती है। तोहरे भाग में ना भगवान बहुत अच्छा नसीब लिखे हन कि हमरे हाथ से तोहका गोली मारे के पड़े। हे भगवान, ई देवरान मिली, नागिन मिली भी तोहर पर गई डंसत हमई। इधर मुड़ी। हाँ। इधर मुड़ी। चाय ना बनबू? ए छोटका, हम चाय बनाई बहिनी, लेकिन हम तोहरे संगे हम न रह पाई। ना रहबू? नाही, हम तोहरे संगे ना रह पाई। अब्बे बुलवा के गोली मरवा दे। आखिर हमार का कसूर बा, काहे गोली मरवाई देबू तू हमें? का करे, हमरे आदमी के तू पठाए दू कमाए। अरे हम तोहरे आदमी के नाई पठाए बहिनी, एक दाईं नाई हजार बार कहत है कि हम तोहरे आदमी के नाई पठाए है। त अब्बे फोन लगावा हमरे आदमी लगे, अब्बे बुलावा। अरे हमार फोन तोहार मन से तो तू बुलावा, तू फोन लगावा, हम कौने पदे फोन लगाई? मोबाइल लेके आओ, अब्बे फोन लगा, हम ना जानी। तोहे चढ़ाएस के, तोहसे कहेस के? पड़ोसन। कौन पड़ोसन बाहर खाल कहेस तोहसे? जौन बगलिया 10-10 रखे हो पड़ोसन। हे भगवान, कवन भतार गाड़ी अइसन हमरे घरे में झगड़ा लड़ावता, बतावा। देवरान का आवत देरी ना है कि घरे में झगड़ा लगा देता। हम अपने आदमी नंबरो ना पता, तोहर कुल पता होई ना, फोन लगावा। छोड़ा, उठबू ना तू? ए छोटका, तू तू फोन लगाबू ना, तू मनबू नहीं से। चला। का? चल, चल। अरे मोरी माई, पिरात रही। पिरात। हमें उठा पहले। ओ, ए भगवान, कैसन देवरान भाई हम। आ जल्दी से। अरे मोरी माई, ई तो अंदर में हमें धोस नहीं आवता। के का जेठानी का परबल होई के यहाँ देवरान या परबल भई बा। ई देवरवा के संगा हमें लागत ना पहिले रतिया कुछ किहे। ओहू के लागत धमकी उमकी देहे होए। तबे देवर हमार भर सबेर चला के बेचारा पूछत रहे, बतउबो नाई किहे। अब बतावा, कहा था तुमरे भतारे से तोहार कौनो चक्कर रहा। अब बतावा, जेतना छोट के रहा ओकर सेवा टहल हम करत, इतना बड़ा कई दिए, ओसे हमार का चक्कर चले। अरे मोरी माई, हर परख हमें डंसता, का पता रतिया भी रतिया में हमें मार न दे। का गोली मरवाई दे। भाई हमार आर्मी में बा, बाप पुलिस बा। हे भगवान, कवन दिन देखावत है। यहाँ बैठ के बस भन भनाते रहो, मच्छर के रहिए भिन भिन भिन। छोटका, कौने जनम क हमार बदला लेत हवे, तो दो दिन आए बाबा। फोन लगवा। कहाँ? हमरे आदमी लगे। हम नंबर ना जानित बहिनी, तोसे ज्यादा हम जानत तोहरे आदमी के बारे में। हमें तो कई दिन बियाह एक भरा है ना, आई होइहैं तोरे पास के नंबर पहले खोए, पहले ड्यूटी जात रहा। ठीक बता, जवन जाने तवन बताए देत है। और तू ही बतलाऊ। हाँ? अगर हमरे बारे में कुछ शिकायत बताऊ ना, बताऊ तुम्हें। तोहार आदमी तू बतिया बहिनी, हम काहे बतियाई? काहे? आवत पड़वा के दइया से पाले रहू ना। घंटी जाता। हेलो, हाँ देवर, भैया काहे कि तू चला गया बड़े जल्दी, जवन हो गई, हम घरे रहे नाहीं, तू चला गया। का? तोहे मारे के धमकी देत रही ड्रम भरे बिना? अरे देवर। का कहत हन? ठीक बा, हम बाद में बतिया लेत हई। ठीक बा, का दिन 2-4 दिन में आवत हई। आ जाइए। हाँ। तब का, तब तो वहाँ मौज गया। जा तू, हम आवत हई, चाय बनाई दे के। पहले जा बनवा। ठीक बा, जाई लकड़ी ले आई। हाँ, जा ले आवा। हाँ, मोबाइलिया हमें देता। द रिचार्ज खतम बा, जाई डलवाई दे। बिना रिचार्ज के तू बतलाई भाऊ है? कौनो मैसेज आई, देखवावे के बा। ला। जा। और पिज्जा बर्गर लेते आऊ जात हो तो। लकड़ी तोड़े जात है। आप लेते आऊ लकड़ी तोड़े। ठीक बा। अरे मोरी माई, कैसे मेहरारू के ऊपर भरोसा करई बतावा, जब अपने आदमी के देवर के हमरे कहत हइन कि अगर तू हमरे लगे से न जाबत, हम तोहइन ड्रम में काट के डाल देबे, जैसे मुस्कान किहेस वैसे हमहू कह दे, तोहइन ड्रम में डाल देबे। अरे बतावा, देवर हमार कहत हन, हमें ऐसे कहन, भाभी हम डर के मारी भाग ही आए। अरे ये इतनी बड़ी हरामी बाटे, बतावा, कहत ड्रम में काट के डाल देब। जब अपने भतारे कैसे कहत, हमें हमरे घरे रहे थोड़ू, चारे दिन हमें लागत लूट पाट के लइके चली जाए। हमहू चलत हई दरखास्त कंप्लेन करब, हमार घर बच जाए। का पता ही हमरे घरे में आए बा चोरी चमारी करई। जब आदमी का अपने धमकी दे के भगाए दे, तो उन्हें कहता गाँव में के सब पड़ोसन कहत हैं तू देवरे संगे आऊ। अरे मोरी माई, हमें लछना लगावत हईन। अब हम चलत हई ना लकड़ी तोड़ई, देखात नाई, चलत हई देवर से बतिया फोन लगाई के। अरे बाप रे दीदी, कहाँ गए? बताओ, हमें चाय ना मिला। हे, लेकिन हम ई गलत बोलत हई का कि हमार माई बाप, हमार बाबू पुलिस हन, भाई आर्मी है? अरे भगवान, जौन दिन हमार पोलिया खुले, वो दिन का हुए? हमें दीदी से ऐसे ना करवावे चाहत रहा। और आदमी के त ड्रम के धमकी दे दे। अब उनहु से माफी मांगे के पड़े, माफी त मांगबे के पड़े। ऐसे अच्छा हम पहले चल के कह देबे कि दीदी हो, हमें माफ कर दे, चाय बनाई के दे दे, पहले हम खुदे चाय बनाई ली पहले, तब जाई माफी मांगे कि पहले जाई, पहले जाबे। अब बतावा, केहू का पता कि हमार पापा खेती कियारी करत हैं और भाई मजदूरी करत है। जौन दिन पता चला, वो दिन तो हमार सब मजाक बनाई देंगे। चलत ही अब्बे माफी मांग ले दीदी से। बताओ, दीदियो एकदम डराई गए हैं और हमें लागत है ना, हमार आदमी यही डर से भागेन, जो रतिया कह रहे ड्रम में भर दे, नहीं तो हमें लगे से चला जा। हमें लागत यही धमकी से गए हैं लोग। उन्हों से माफी मांग पड़े, पहले दीदी के मनाई, कहाँ गई होंगी? हो जात है इनका, उनका अच्छा रोक के कहा माफी मांग लेते हैं हम। बतावा, अबे हम सोचे मुस्कान नाम के लड़की अइसन बा, हमरे देवर के ड्रम में भरे के धमकी दिहिन। देवर चला गए, ई मेहरारू हमरे घरे में रहे, काव करे, हमें लागत हमार घरा लुटवैया बाटे, बहुत डर का लागत। दीदी? कहा बा, हम लकड़ी तोड़त है, जा, चलत है, चाय बनाई थे। तू घरे में जा, हम आवत। बहुत डर। तू चाय बनाबू दीदी? हाँ। हम तोसे तनी से मजाक कइले है और राती के अपने आदमी से मजाक करत रहे, ड्रम में भर देत है, तो भाग गन लागत है एक डर से। अरे छोटका, इतना बड़ा मजाक नाहीं कर जा, जैसे तू मजाक कइलू, ऐसे केउ मजाक करत है का? हम उनके बस इतने करत, तो ड्रम में भर दे, हमें लगे से ना जाबे। तो काहे भगाऊ? अब बियाह शादी हम ना हो तो भगाए। भगा। हम बस इतना ही कह रहे हो, हमें लागे डराई भाग गए। कौनो बात नहीं छोटका, जा तू, हम आवत है। अरे दीदी, हमसे डरा मत, हमार भाई बाप कुछ नहीं है। नहीं, तार भाई बाप पुलिस दरोगा ने गोली मरवाए तो मर जा। दीदी, माफ कर दे, हमसे गलती बहुत बड़ी हो मजदूर की बिटिया है, मजदूर के पतोह है। हम खुद ही मजदूर की बिटिया है दीदी। हाँ, आज बाद ऐसा न करबो। नहीं दीदी, चला हम खाना सही बोलत हूँ ना? हाँ। तू सही कहत हऊ? हाँ दीदी, हम कुल सही कहत है। छोटका, झूठ जिन बोलू। झूठ ना बोलत है, चला खाना वाना कुल हम बना देते चाय ओय। तो काहे कितनी बड़ी गलती करू, मन से तू भगाई दो तो। हम मजाक करत रहे। हाँ, ऐसे मजाक ना कह जात। अब ऐसे गलती जिन करू कबो। ठीक बाटे, आज के बाद ऐसा ना करब, सॉरी। ठीक बा।